अच्छा, हम जात है फुआ, तू हे बोरियवा हला लइ ले जा ना, हम जाबइ, नहीं त अन्हियार होइ जाए। अच्छा भैया, जाबा? अरे माई, तोहूँ ही ठोकत हऊ, हैं? बड़ी बेकार फुआ हऊ, समझ ला हम तोहरे यहाँ आउबो ना। ए भैया, जो, जो तोके खिचड़ी तोहके ए, देखा फुआ, बार बार जिन छुआ, जानू नहीं। हला अपन लेके जा। ले। जो, हाँ जो। हला। बाबुन कहतन हम खिचड़ियो ले आई। ला, खा। ये देखा हो यार, सरसई फुलाइ गे बाबा। हाँ? सरवा ई रस्तवा जाए घोड़ीपुर कि ई जाए? फुआ के यहाँ ढेर दिन होइ गया है ना, समझ में ना आवत कौन रस्ता जाए, कौन ना जाए। केसे पूछी हम? हमें लगत यह हगनहटियो वाला जाए का? देखत है कुल रस्ता भर हग के पाट दे हन सरे। हाँ? दुनिया का आदमी सुधर जाए, लेकिन सरे घोड़ीपुर वाले कभौ जिंदगी में नाहीं सुधरिहीं। कुल रोडे रोडे किनारे हगे हैं। आज से सारे 20 साल ऐसे हगत रहेन, आजो भी हगत हैं। देखा बचाइ के भा, नहीं ते अब हाँ यही कुल लेड़ुआ ढूंढी सब सरवा सत्यानाश होइ जाए। देखत है चौफेर हगिनाए हैं। अरे बाप रे बाप, हगवा में बुड़ गए यार। अरे, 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 अरे उठावा यार, केहू जने भाई। अरे घोड़ीपुरवा कुल मरियन का रे? अरे उठा, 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 उठा। अरे धन्यवाद भैया, धन्यवाद। हाँ भैया, अरे गिर गया, कैसे गिरा हो? खिचड़ी लग जात है का? बिजली ना आवते तोहरे यहाँ? अरे खिचड़ी, खिचड़ी। खिचड़ी मरियन? अरे यार, खिचड़ी लइ जात है का? कहत रहे राम बरन की यहाँ यह रस्तवा जाए। हाँ, हाँ, इहे जाए, इहे रस्तवा जाए। अच्छा, इहे जाए। हाँ, हाँ। हाँ भैया, सुनात कम जाना। आई खड़ा करवाएत भैया। ए, उठावत है। का की? खिचड़ी न रहा होते तो भैया हम का करे हर दिखाई। चला, अच्छा, ठीक बा, चला, हाँ, जा, जा। जय राम जी की। जय राम जी। अरे बाप रे बाप, लगत देखत है। अरे मोरी माँ, अरे बप्पा रे बप्पा, कुल हगवा गन्हाता। लगत लेड़ुआ उड़ुआ कुल सत्यानाश होइ गया। इहे त हौ फुआ क घर। देखत है, 20 साल से ऐसे तंबू डाल के रहत हन, बनवाए नाय सकत हन, एक पतरा धइले हन, जिंदगी बिताए देत हन। फुआ, ए फुआ, कहाँ मर गऊ? आय? खिचड़ी ना आए तो तोहार झउआ भर मोहे फूल जात है। आय? अरे भैया। अरे का रे रंधवा? का भैया, बैठा, बैठा। अरे माई रे। पा लागी भैया, पा लागी। इही सारे गोड़ हमार घाव लगा बा, इही तई सारे सोहरावत है। तोहसे पा लागी कर थी ना। आग त लगा बा। ए भैया, पानी ले आई, पानी। आँधी त आया बा। हैं? सारे बिना आँधी पानी के गिरत है हम। देखत है पूरा घाव लग गवा अब हमरे गोड़े में। अरे पानी ले आई, पानी। नाही, पानी ना पियब। चला ठीक बा, तब बैठे। मीठ बा? बैठे। फुआ ना देखात है रे, कहाँ गइन? माई। अरे लाई ढूंढा कुल लियाई है, मजे के लाई लियाई है। अरे माई खेते में गई हईन। बेटे से मार दे माई के। अरे भगवान, एक तो तोरे अरे सारे नालायक लड़का है। करे, केउ अपने महतारी के बेटे से मारत रे? अरे बेटे से नाई मारे हई, खेते में घास उपारे। घास काटे? हाँ। त ऐसे बोल सरवा, का कहत है, बेटे से मार दे है। तू तो भाई काने ना कम सुनता, हमके दूध ही मार दे है। आवत आवत रस्ता भटक गा रे, पूछत पूछत आए हैं, यहाँ त रस्ता भागी दे, कुल देखत है गोड़ गन्हा, त जाब हम नहाब वहाब। त माई से मिल ले तब जा। अरे तिल उल सब बरे, लेड़ुआ तिले के लेड़ुआ बा। अपने फुआ से मिल ले तब जाया घरे। अरे जुआ खेलब छोड़ दिहा सरवा। हाँ, बम्बई में रहत रहे त बहुत बड़ा जुआड़ी रहे हम। जब से यहाँ जिम्मेदारी होइ गई, हाँ, हर महीनवा कतौ न कतौ काम धंधा लगा रहा त जुआ सब छोड़ दिहा। हे भगवान। फुआ के बुलाए देते त भेंट कइ लेइत हम। बैठा बैठा, फुआ के बुलाई तोरे आवत है। का जनी का सरवा बरबरात जो। देखा, फुआ नाहीं आए, ननंदवा कनी कहाँ चला गए। इही बिना हम कतौ खिचड़ी फिचड़ी नाहीं ले जाइत, रिश्तेदार पहिले जैसे नाहीं रहि गया हन। कौनो इज्जते भाव नाहीं ने, बैठाई दुआरे गायब होइ गया हन। का कहे, समझ में नाहीं आव। अरे फुआ पालागी। खुश रहा, खुश रहा। जब होय तब यही बहिर बकलोल खिचड़ी लइके आवत है, काहे कि आम तो सुनाई मिली। और फुआ? ठीक बा भैया, ठीक बा। फुआ, तोहार हेई हाथ झटके वाली आदत अबे गई नाहीं। का करी बचई, बुढ़ाई दइया। अरे माई, तोहू ही ठोकत हऊ, हैं? बड़ी बेकार फुआ हऊ, समझ ला हम तोहरे यहाँ आउब ना। ई हम गिर गए, हगा में गिर गए, हमरे घाव लगवा भी। जो तोके खिचड़ी तोहके। ए, देखा फुआ, बार बार जिन छुआ, जानू नहीं। हला अपन लेके जा, ले। जो, हाँ जो। हला। बाबुन कहतन हम खिचड़ियो ले आइत। ले, खा, लाई ढूंढा। अब हम आज के बाद तोहरे यहाँ अउबे न करब। जानू? हाँ जो। एक तो जो निबहुरा जो। रास्ता भर हागी दिए हैं कुल जने, और वहीं हम गिर गए, हमरे घाव लग गए तो। हाँ जो निबहुरा जो। अब हम ना आउब। हाँ, जा, पालगियो न करब अब तोहार। हाँ जो।